का बोला थी आड़ी बाड़ी, का आंगनबाड़ी ओड़ी में है, मतलब ये? आंगन? वो नहीं है। हाँ, बोलना ज्यादा, ठीक है, ज्यादा। हाँ, बोल। शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। जल्दी जल्दी खाई, ना बा कतौ निकल जइहैं। ध्यान ना पारो, बराती हुआ है, सारा सामान लेगा है, इनका तो और ना पता रहता है। दूध रही बिलार अड़ा दे, माठा पी के काम चलावे पड़े। बहुत हराम का खा खा के भरे। चाहे दूध रोटी खा लेबे, ना तो अब माठा रोटी खाए के पड़ता है। कौनो बात ना है ना, कभू कभार माठा साठा खा लेके चाही, रोज रोज दूधे खाए थी ना, ज्यादा मोटाई जाब का होए। सोचत है अपने बहनिया के बियाह में का लाई ली, समझ में ना आवत है। जौन केहू ना दे, उहे दे तो बढ़िया रहत है। बस ठीक, बहुत हराम का खा खा के भरे खा। जाई अब, मैं कतौ निकल जइहैं, आउब तो फिर खाब बल्कि सामान वामान ले आई तो। घरे आई। इतनी देर फोन करे होइगे, हमार भइयो नाहीं आएन। इतनी देर तैयार होइके बैठी है, रेडी है, अमरनाथ के मेहररुआ रेडी होइके तैयार भए होए, हमार भइया बे आएन नाहीं। समय कीमत नाहीं करते हमरे भइयो। काउ बताई हम, देर होत बा। यार जल्दी चले ना, गुस्सात होइहैं हमरे जौन है, उनका जल्दी होए, उनके नेता बिना जौन है। हमसे कब्बे कहे, लेकिन लड़के का फोन आइ गए, उन्हें बतलाए लगे यार। हे यार, 2:30 बज गए, चली भैया जल्दी से। अरे भैया, कहाँ देखात ना हमें दीदी यार। छे, हे हमार हम बाटी यार। लोग गुस्सान बहुत होइहैं, जानत ही हो। दीदी, आइ गए। आइ गए भैया, तोहका लखत लखत बेलवा के बियाह कइ देहा, तू कब अरे। बैठी है? बेलवा के बियाह में जाती है कि अपने सहेली के बियाह में जात बाटी? वो सहेलिए के बियाह में चलते ही, लेकिन तू तोहका टाइम से आवे के चाहिए। जानते नहीं, हमारे छत्तीस सौ काम बा। यार, भैया, 2:30 बज गया, लेकिन हम नमनाथ पाते जो ना, सीधे जो ना, चाहे फेंक दी, तीन ना फेंकी, तो चढ़ाए तो आवत ही, लेकिन चलत तैयार हुआ, अब टाइम ना बा। बैठी है, देखा, पैर सोस लग बैठी है, इनके माँ भैया आवत चली अब। नहीं, नहीं, तू चला, बन रेडी हुआ फटाफट, हम तो वाले चला बना। आवा। चला। ए भैया, हाँ। ऐसे बैठा ले हमका, हाँ। जब अमरनाथ में से मिल ले, उ कहे रहे। नाथ। अरे वो हमार सहेलिया यार, कहे रही ना रिसिया जाए भैया। तोहका दीदी तैयार होए भैया हो। दी तोहका कौन जुआड़े ना तो है जो ना तैयार होए, बस चले चले के है, बस 2 मिनट लागे, वो बेचारी के लिए चला। चला बस। हमार पक्की सहेली है ना, रिसिया जाए। पक्की कच्ची ही करे बात जो ना। बैठा ले रच के। बैठा बात। हाँ। यहाँ ताजा जुआड़े ना, यहाँ ई बे आवे के मन हमार कहा तो ना। अरे भाई, लिया चलो बेचारे, वो हमार सहेली है ना, रिसिया जाए, देखा भाई, गिरा उरा, जिन पता ना, हाथ गोड़ टूट जाए, बियाह हम लोग पहुंची। चला, बोलना ज्यादा, ठीक है, ज्यादा। हाँ, बोल। चली देखी का जनी कहाँ, हाँ, खाए ओए ले ही, और खाए पी के जात, जौन आटे कुल मिलत है, ना खाए रहत कतौ ना मिलता है, अपने घरे खाए रहत ठीक रहत है। चली ना, हमार सहेली तैयार होके लखत होइहैं, वहीं वो चली जइहैं, हम लखतिन रहि जाबे, का जनी कहाँ गा, हाँ, एरित बताई। यह देखा, इनका ही लीला। कहो, हे, उठबे ना, चलबे ना का अभी? कहाँ चली? अरे भैया, हमरे नैहरवा चलबे ना का? भियाने नाय परो बारात आए, तोरे समझ में आवत कुछ कि नाही? और जो ना वो हमरे जौन सहेली बाटी तैयार उैयार होइ गए होइहैं। अरे तोरे सहेली तैयार ही है, देखत कि हमका कितना तकलीफ है, दवाई चलत है, तो ओकर नेवता ही नेवता लाग है। अरे तकलीफ है, जैसे हियाँ बैठा है, वैसे वहीं बैठा रहा, अम्मी के हियाँ तोहार ज्यादा सेवा हुआ अरे होई। नेवता से तुम गाजा बाजा बाजा दुनिया दिमाग और हमार खराब होई, ब्लड प्रेशर में और हाई। आए हम बाजा बंद करवा देब। तो जान दे, तोहार रजवाड़ी हुआँ चले ना, जाए के बंद करवा दे। हाँ, और का, हमार चलबे करत है, वे तो कहिए पता ना, ना हमरे नैहर में हमार सब कितना बात मानत है। तो हम जानते ही ऐसा है, नेवता उता करा कैंसिल, अपने सहेली फोन कर दे, वो जात हूँ चली जाए। एक बात बताई दी, हम नेवता उता कैंसिल ना करब। अब भाई हमहू कह दी जौन आटे, ना आउब तोहरे, मान ला कुछ पड़ा रहा घरे, तब ओकरे बरे बहुत तोहरे हाँ, तो उ लागे। हमरे नैहर में पड़ा है, तो हम चली नेवता कैंसिल कर दी। ढेर कचर कचर न करा, मूड जिन खराब कर, देखत यह दवाई जोरे चलत ही हम। और तोका चली हुआँ लाद के नेवता लिया के आई। यही बरे तोका जौन है लइके हॉस्पिटल में भर्ती कर दीन ही कि अच्छा खासा एकदम ठीक ठाक होइ जाब, एकदम फिट होइ गया है, ठीक ठाक होइ गया, तबे तोका जाए में आपत्ति है। अरे चली चलू, कोहबरे के पूजा उजा खाए आऊ, तब तक कहिया ना और भले होइ जाबे। 18-20 हजार रुपया जौन है लगा दीन, यही के मारा कि अच्छे से भले होइ जाए, कम से कम शादी बियाह कर लेबे। अरे तो ना है, देखत कि अब खटिया ना छोड़े ही, अस्पताल में बेड रोकाए रहे, घरे खटिया रोकाए ही। अरे तो का भा, उहूँ तोका जौन आटे खटिया उटिया बढ़िया से बिछवा देब, हमेशा तोका कीवी फल और ओकरे बाद जौन आटे ड्राई फ्रूट चला है जानत है, 100 रुपये के एक ही मिलत है, ओका खवाउब ना, 2 दिन में एकदम टनी टन होइ जाबे। अरे रही, 2-3 दिन खिया दे तू और टना टन होइ जाई तबे चली। जब बियाह बीत जाए का हुआँ आलू निकोले जात का? भैया हमरे तांवर आवत, सीधी बात, ये हम चलो नहीं पाई। हम अकेले अपने भैया के बोला के चली जाई का? बोला ले, जेके मन कहे बोला चली जा, हमका लेकिन जिन पेरा बीच में। देखा, हम बहुत खाई तो हुई थी, अब वहीं जाब डॉक्टर रोके हैं सब चीज खाए हुए के। और जाब वहीं हुआँ सब चीज बना रहे, अनीर पनीर, मन न कहे खाए के। अरे हम तोरे बिना बढ़िया और कुछ बना देब, हरी सब्जी उब्जी होई गई। अरे जैसे बहुत जाता है मान भुलाई गया तू, हुआँ हमका बतावत क्या हुआँ हरी सब्जी हमका पिए हुए तू। का जनी कहिया इनका भुलाई गए है, इस तरह बोलत हाँ जैसे लागत है कि ऐसा ऐसा बाइक बाइक धरा दुनिया हमका का हमारे सेंट उंट ले यहाँ। अब सेंट ले ये जौन शादी बियाह है, ये शादी बियाह के माहौल है, ये है। लाओ बल्कि तहा तबियत उबियत खराब है, झरा तो रहता है, मार दी रस के। वैसे देखत क्या ऊपरी चक्कर दिखावा जाता है, छोड़ के जाइए हमका केहू। ऊपरी चक्कर ओकर के चक्कर छोड़ा, तोरे ऊपरी चक्कर ना ना, तहा प्लेट डाउन रहन है। प्लेट ना भाई, काबू टाठी, आवा प्लेट। यार तू ना समझत हा, अगर जेकर प्लेट मतलब जैसे सेल तहा घट गया रहन है, जौन सफेद खून होत ना, उहे घट गया रहन बहुत ज्यादा, उस तहा तबियत खराब हुई रहन। जौन नमकीन उमकीन खाई तो प्लेट उगा दिया है। जानत हा, आजकल जौन आटे, तोहरा कुछ समझ में आवत है कि ना, तहा दिमाग उमाग काम ना करता है। तोहार सहेली आए तोके विश्वास है? हाँ, हमार सहेली एकदम तैयार होए, हमसे बात भय रही ओसी। तो चक्कर छोड़ दे, तू जा चुप मार के बैठे, हम पकड़ रहा थे। लाओ दोपहर दवाई ववाई खा ली जानती है, तकलीफ बहुत है। देखत यह आग अच्छा, चलबे नइहरे लिया, तबे दवाई ववाई देब। बहुत अब तू कराए ले है सेवा सत्कार। जा लाओ खुराक खा ली, तो कहिया आराम हो जाए, चली। जात ही ले आवे। देखत इतनी आज निकला था, रोटी सेक ले दुर्गे से। अच्छा, दवाई लेके खवा दे तो फिर चलबे लिया के। हाँ, ठीक है। चला ठीक है, जाते ही दवाई लेके आवे जल्दी से। ई दवाइयो ना निकरत है, ई बारे ऊपर टांगी थी, जहिया गदेला उदेला ना पावे, पनिया गरम कई धरे, यही ले जाई, दे दी, खाए ओए ले, तो लिया के चलाए, ना सुनिए ना। हाँ ना, ले दवाइया आप है, और खाए ओए ले, हमका लिया के चला रस के, टनटना होई जा जल्दी से। खाई तगड़ाई, तगड़ाई तो आज। हे या देखा, दीदी वो आई गई। अरे भैया, जय राम भाई, पढ़ाई वढ़ाई के लौटी यहाँ का? पढ़ाई के ना लौटी है, तैयार हो गया है ना दीदी? और का, चला चलबू ना? चले तो आया है ना, तबीयत खराब है इनका तो और ना चुकता है, कह रहे थे। दे दे दवाई सवाई खाइए। अरे तोका कौनो टेंशन ना रहत घर दुआरे, जब देखा तब जहाँ देखा तहाँ बैग उठा के टेंशन, मनसेधू हमारे जलंधर में बा, जब देखा तब पैसा पेटीएम करत रहत, अपन नेवता करत ही, घूमत ही। तोहन नहीं बिगाड़े, आइयो जान ले, तोहन बिगाड़ी ही नहू। अब तू लखा तहा बिखबोई देई, जाए न पावे। बिखबोई दे, जब देखी, जहाँ देखी तब ऐसी दुआरे में कहीं आवत जात है, बैग उठाए, हम तो जाने के तो का बोला थी आड़ी बाड़ी, का आंगन बाड़ी ओड़ी में है, मतलब ये। आंगन, आड़ी बाड़ी ना, तू बताओ बे सब। अब तोहार बैग ना उतरी, दवाई लावे गऊ, तब ऐसे लागत है भुला जाब। अब मैं भुला जाब तो मैं पैसा वैसा रखे ही, सेंट ओंट छूट जाए ही, तो हम मारब का हुआँ शादी ब्याहे में। जीजा यार, तू हर बार कलेश खड़ा करत है, कुछ परत हमरे घरे, तू जो ना जरूर रोना पहुंच हाँ यार, तोरे समझ में ना आवता, देखा था 3-3 किलो दवाई एको हफ्ता ना चलता है हमरे। तू यार नेवता खाए भी ना हुआ, उतावला भा। अरे यार, ठीक हो जाए तो आऊ यार। देखा जी, जा खो जा, जहाँ जे जा, अब ज्यादा हम करना बताओ, ठीक है? हमरे कहीं परत दी, तू ना दे दी, तो कहा था ना चला, लेकिन तू ही बहुत, तू कहाँ जानता भैया, ये बार इनका लगे है संजीवनी हॉस्पिटल में भर्ती करा दीन ही। हम कहे हमरे बियाह के पहले पहले एकदम भले हो जाए, इनका तबीयत बहुत ज्यादा बीमार है। नहीं भैया, ये बतिया सही आटे, बहुत ज्यादा इनके सीरियस रहन, बहुत ज्यादा तबीयत खराब रहन है। लगे भर्ती करे रहे, चौथे दिन निकल के आए, जानता है। बता, बता, न जाने कितने रुपये पूरे चलाए हुए अस्पताली में। लेकिन अबहीं जानता है, ठीक होइ गया है, तबो नखरा मारता है। नैहरे के नाम सुने ना कि इनके लागे लाग फिर नौटंकी। रुपये हुआँ लगा जाए ना, उतने रुपये में तोहरे दुई बनी बियाह करी था, और का बताए? देखते हैं कि बोली बकते ही। अच्छा, एका बताओ, लिया चलबे कि नाय? देखा भैया, हमारे है तनिक बुखार, तनिक देख ले तुम, सेंक ले ऐसे हाथ हुआ। आहे गरम कि नाय कुछ? आहे तो थोड़ के। चढ़ा दिया है, दूरिये से बतावत है। अच्छा, ए सखी, जब तोका जाए के नाय रहा, तू का करे बोलाऊ? अरे बहिनी, हम ना जानते हैं, ई डरामा करी हैं। ये कि आई, हम अपने आधी रास्ता ना पत होई। केथा से आए? अच्छा, जो ना तब हम हो लिया चला था, हम बैठ के चली चलबे। साइकिल से आई, कैसे बैठबू? साइकिल से आई तो। जा फिर तू सब चला जा, जा फिर हम आवत ही बाद में अउबे भाई। अरे जा। जा, 1-2 घंटा अगर आराम हो जाए, हम लिया के आओ। हाँ, जा, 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 जा। चलो ठीक है, ये पहले बता दे, तू फोन करे रहे जब। अच्छा, चला, हमसे गलती होइ गया, लेकिन तू सब पहुँचा, हम सब आवत ही तनी देर में, ठीक है? 4 ही बज गए, जो ना सब निकला सब। चला, जा, जा। अउबा यार, लिया के अगर हिम्मत जैसे रहे आए। और तू बहुत ज्यादा ड्रामा न दिखावा, दवाई खाइ ला और हम चुप मार के लिया चला। जा, बैग सैग बहावा, हमहू दुनिया पर, दुनिया हमका जी सुनावा राजनीति, समझू नहीं? जब कतौ नैहरे के नाव सुन लेहन, तनके 100 डिग्री बुखार और चढ़ जाए, दिमाग खराब कर दे। हाँ।